वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। बैठ मत भैया, जो दुकनिया पर से दौड़ के एक ठे बिस्कुट लेत आओ। का होई बिस्कुटवा? अबे दो तीन ठे मनई आवत हैं, तोके देखे बियाह करे बदे, उन्हें पानी पियावे को। बियाह करे बिना? हाँ। पैसवा लाओ तो जाई, तुरंते लेके आई बिस्कुटवा। जो हमार नाव बता के लेके आओ। पूरा गाँव में तोहार नाम बता बता कौनो कौनो सामान लेके आई, आज तक केहू तू पैसा देहे ना है यार। सारे जो तै लेके आओ, केकर सारे के हम पैसा ना देहे हई? बैक मर्दवा, हर जगह बेइज्जत होइला, हम ना जाब। झिंगना देख, हम सोचे हई जेतना जेकर सारे कर्जा हम लेहे हई, कुल ये तोर दहेज पाइप, सबकर सारे को वापस कर देब। इन्ने इतना बढ़िया मनई हन कि इतना दहेज दइहें, हमने इनके कर्जा कुल कट जाई। का दहेज ढेर देंगे का? अरे तै घबराओ मत, तै खाली बिस्कुट लेके आओ। ठीक हो बाबू। ए झिंगन बेटा, पानी लेके आओ, समधी भाई आइ गए। और समधी भाई, घर परिवार सब ठीक ठाक बा? भैया एकदम सब ठीक बाटे। देखा लड़को हमार आई बा, हिला के देख ताक ला। नाही भैया, लड़किया तोहार एक नंबर के बाटे, एकदम जैसे कोनो राजा महाराजा। राजा महाराजा यह ना सारा, हमहू राजा महाराजा हई, दुनू बाप पूत राजा महाराजा हई। भैया हम ऐसे लड़किया खोजत रहे, एकरे खातिर जितना हमें दान दहेज देवे के पड़ी हम कुल देबे। 50 लाख रुपया देबे, एक ठे चार चक्का देबे, बाकी चेन, अंगूठी, घड़ी जितना देवे के होई कुल हम एके देब। भैया आगे तोहार मर्जी है, बाकी हमन लोग के कौनो मांग जांच ना रहत, हमरे बाप दादा केहू से कुछ मांगे ना कबो। भैया ये अपने खुशी से देत है कुल। चला तब बियाह पक्का समझा। हाँ भैया। ए भैया के बा हो? देख भैया झिंगन, बहरवा के बोलावत बा का? के है मर्दवा चिल्लात है? चिल्लात ना है, हमार लोन के पैसा दे, बहुत समय बाद मिली है तू। अरे यार, अबहिन पैसा ना भैया, आए बाद में ले ले है। पहले हमार पैसा दे यार लोन के। अरे यार, चिल्लात का है? चिल्लाब ना, जोर जोर चिल्लाब, गाँव पूरा सुनाई हम, हमार पैसा दे। अच्छा, रुका, अपने बाबू बुला के लेके आवत है। बुला के लेके आवा, आज तो हम लोग मिला है, बुलावा। गलत टाइम पे आया यार ये। कर भैया। तनी आवा। मर्दवा बहरवा लोनवा वाला है, सरवा जनवा दे दे, चिल्लात हो का, तो हमारी ही लागे पैसा नहीं, हम चिल्ला चिल्ला पूरा गाँव हल्ला कर देब। पूरा गाँव हल्ला कर देब? हाँ। आओ भैया। का साहब? का साहब ना, हमार लोन के पैसा देत ना है, जल्दी से हमार पैसा दे दा कुल। हे साहब, तनी धीरे धीरे बोला, घर में हमरे मनई बैठा हैं, झिंगना के बियाह तय करे आए हैं। हम ओकर ठीका ना ले, पूरा गाँव के मनई इकट्ठा कई चिल्ला, तब तू बेइज्जत होबे, तबे हमार देबे। अरे साहब, धीरे धीरे बोला, अब्बा उ सुन लेई तो बियाह करी हमरी की? हाँ। हम ओकर ठीका ले, हमार पैसा दे, जब तक बियाह करा। 10 दिन और रुकिया, पैसा तोहार हम दे देब। हमार अब्बा चाहे पैसा ही लागे द्या। हम कहत हई 50 लाख रुपया हमरे लड़कवा के बियाहवा में दहेज मिलत बा, 2 लाख रुपया तोहार हव, तोहार कुल पैसा हम दे देब। हम उन्हीं से ले लेती अपन। रुका हे साहब, हे झिंगना, जो घर में तो भैया इनकर पैसा लाओ दे दे। पैसा बदे इतनी बड़ी नौटंकी करे है। नौटंकी हम ना करते, नौटंकी तू करते, बहुत दिन से मैं चूतिया बना रहा। हला लाल भैया, अपन पैसा, इतना चिल्ला मत, हमरे नया रिश्तेदार आए हैं। का भल भैया? समधी भाई, कुछ भाई ना, इन्हें 50,000 रुपया चाहत रहा है, उहे झिंगना कह दे ना ले जाए। चला हो साहब। साहब चला। अरे, ये हमार साहब हन, ये खाली नौटंकी भइल है तोहरी के बियाह करे खातिर। आपन पैसा निकाल कर हमने पैसा देत ना रहे, तब एक ड्रामा फाड़े रहे। अरे मर्दवा, ई कवन दिमाग लगा के पैसा लेत है? हमरे बेटउआ के बियाहवा कैसे होई?